खेते में घास एको निकारा नहीं, निकाल के सब मेड़न पर धरे जगह घास एको निकारे। सब घसिया तमाइन तो निकारे बतावत है। अच्छा से रहे। आधी घास निकालते बतावत है। हाँ। अपना तने निकारे बहुत, सब घास तमाइन निकारे। जा चाय ऐसे बनाओ, का नाम के, का खड़ा खड़ा लखत हा। जात है। अरे जा बनबिया कि लखत हा, खेते से आए ही थक गा ही जानता है। बहुत खेते पे आए। जा बना के। का बाबू? तू तो खेते में गए हा। खेते में गए, थक गा ही, चला आए। थक गया? और का, घास निकाले थक गए। अरे यह तो गरहान बतावत है, थक गया। कुछ नहीं करत रहा, वही मेड़े बैठा रहा। मेड़े बैठा रहनी? हाँ। कब ते मेड़े गए बैठे खाती? मेड़े बैठ के ना झूठ बोलत है, गए घास इतने निकाले, आधी ज्यादा घास निकाल जाए। ये तो कहता है घास निकाल जाए। घूमत रहा है, हम कुछ नहीं करे कि साला पागल है। मतलब तू झूठ बोलता है बाबू, ये झूठ बोलता है। ये झूठ बोलता है, आधा दिमाग खराब कर दे, काम धाम करबे नहीं करे ढंग से। बाबू हम तय घूम घूम के आवत है, तू ही रहा। का करे घूमे जाबे, जाते चाय बनवा। चाय बनाई? और का, चाय बने के अलावा थक गा ही। का कमवा करा, पूरी घास तीन निकारस, कौन थक गा हा, तू बता, बता। यार, दिन में काम में लगा रहे, बेकार का कुछ कमवो ही नहीं करे। हाँ। इतनी घास रही, ओकर निकारे। कब एते का करत रहे, जब घास निकारत रहे तो? ए, निरावत है, तई, तई निरउबे भाई, तब घास हम खेत तक निकाले, बताओ, ता थक गए। अब कहा ता जा, चाय बना के ले आवा। क्या जा बनाओ? अच्छा बाबू, कहा तही लकड़िया भीज गया, का चाय बनाई? लकड़िया भीज गया, जा, जा, भीज गया, जा, गैसे बनवा। बाबू कहते चाय चाहिए, हम का का डउबे? या चाय में अदरक डाल दे है, चाय पत्ती डाल दे है। चला ठीक है, आज कहते पनिया कितना डउबे? पनिया आधा लोटा डाल दे है। पनिया आधा लोटा डाल दे, हो जाए? हाँ, हो जाए सर। का यार बाबू, आधा लोटा में तू न अकेल पीबे, का महू पी जाओ? सबका हो जाए आधा लोटा में। चला, फिर हो जाए तो हमहू पी ले दूँ। बस आधा लोटा बनाए दी ना। हाँ। ना, हम सोचत रहे एक आध बाल्टी न लागे, कबो, कबो चाय बनाए ना आई ना, असल में यही के मारे हम सोचत रहे एक आध बाल्टी का तो चाहिए बनाए। नहीं, आधा लोटा पानी डालो बस। ठीक है, आधा लोटा डाल दे, जाते हैं फिर। हाँ, पानी तो ले आए लीन, अब का कही बाबू चाय बनवे कह दे हैं यहाँ, कबो चाय ना बने, अब कैसे चाय बनाई जात है? हुआँ से त का का बताए रहेन हुआँ, भूल गए, पता नहीं का का बताए रहेन। हाँ, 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 आधा लोटा पानी कहे रहेन। हाँ, आधा लोटा पानी कहे रहेन बाबू। एक काम करी, आधा लोटा पानी ले ली, और का कहे रहेन, एक चीज और कुछ कहे रहेन, आधा लोटा पानी। हाँ, अबे आधा लोटा पानी और उसका चाय पत्ती। हाँ, अब वहीं की याद आए। एक काम करी, एक मिनट, बाबू कह रहे हैं रखे गैसिया पे। अब एक काम करी, रख दी गैसिया पे, और ओकरे बाद फिर जाके पानी डाई। आधा लोटा त कहे, एक लोटा भर दे सारे के, खूब पीहें, खूब मुँह बोर के पीहें, चाहे कमी भरात जब देखा तब। अबे सबेरे पिए रहेन एकदम, ओकरे बाद फिर इनका चाही, चाही। डाल दे चपका, का करे के है, खूब पीहें आराम से। और का कहे रहेन है? हाँ, चाय पत्ती कहे रहेन है। अब चाय पत्ती डाल दे, तई डाल दे बताई, चाय पत्ती डाल दे बताई, कितनी चाय पत्ती है डाही? बाबू कहे रहेन चाय पत्ती है तो बताओ, बना भन कितनी डाल का है? पानी तो बताए देहन, डावा इतनी चाय पत्ती बहुत ही है, तई का डाल दी ना, मान ला कम पड़ जाए। अब ठीक है, हाँ, चाय पत्ती रख दे अब, तब बताई। और एक चीज बाबू कहे रहेन, कुछ का चीज भूल के याद ना आवत है। हाँ, याद आ गया, अब नमक कहे रहेन है, नमक डाल दी एक चम्मच तो बताई। अब एक चम्मच नमक डाल दे, नमक डाल दी बताई, इतना कम तो न पड़े, तई का डावा, मान ला कम हो जाए तो वह कहीं चाही ना बढ़िया बनाए यार, तई के इतना ठीक है। चला रख दीन जाए, अब तो बताई ओकरे बाद। अब डाल दीन, अब सब कुछ, अब एक काम करी, हाँ, अब बलक जाए बस, बलक जाए जल्दी से। अबे बलकी ना, हमरे ना समझ में आवत है, कुछ देर और देख ली, मान लिया। इतनी देर होइ गई साला, बलकती ना है, चाहिए लागत है साला, का बताई, लगता हम कुछ गड़बड़ी करे ही, तबे ना बलकत है। काम करी, बाबू से पूछ के आई तब। चली देखी। बाबू, बाबू, तई हियाँ आवा। का बा? तई हियाँ आवा। का बा? आवत ही। बाबू, कहा तई जौन चहिया रखे गए अपना, पता ना कहे बलकती ना आए बा। चलो देखा जाए का बा। आवा देखा। आवा बाबू, तई तो देखा तो, देखा काहे ना आए बलकतिया है। गैस जलाए नहीं यार, कहाँ बलके? का बाबू, गैस ना जलतिया है? कहाँ गैस जलतिया है, पगला ना का? तू हिंद कहे वैसे धई दिया, बलक गया, कहा गैसिया पे। गैस जलती नहीं बा, का नाम बिना जले ना होए। हम तो कहे, तू हिंद कहा कि हम कहे बाबू केथा बनाओ, तो कहा वहीं गैसिया पर रख दे। हाँ, तो कहे तो ओकर चालू कर दे, तबे तो होए। अच्छा, चला ठीक है, चला हम बना के लेके आवत है, फिर चालू कर गया। चली, एक काम करी, चाह एकर मान ले। बाबू कहे, "यहाँ चहिया यह रख दे गैसिया।" अच्छा, हाँ, गैसिया चालू करे कहन, लेकिन गैसिया पूछबो ना है, कैसे चालू होत है। एक दाँव ऐंठ के देख ले, एक दाँव देख ले, चालू करके तो बताई, नाही तो उस तरह। अरे, चालू तो होई गए, हम तो कहे कि चलुए न हो, होई तो गए चालू। अब एक काम करे, तनिक बलक जाए तो। थे वही में इतनी देर तो होई गवा, अब एक काम करी, अब उतार के धाई दे। अरे यार, जरत क्या है, बड़ी गरम यह। कपड़ा ले ली तो, कपड़ा उपड़ा कौनो ले ली है, कपड़ा उतार के धरी पहले, बिना उतारे काम न होए। हाँ, बलक तो गया है, एक काम करी, चली गिलास ले ली, एक ठित बताई, एक गिलास मिलित बा, अड़ोरी तो बताई। बस चला, इतनी चाह आराम से पीहे, खूब आराम से। चली बाबू के दे आई, फिर ओका देबे ना, उहो मांगे कहे हमका ना दे। ले बाबू, एक नंबर के चाह बने, सब कुछ ज्यादा ही डाए है हम। पी के बतावा कैसे है? ऐसे चाह बने जात है? का बा बाबू? हम चीनी के नमक डाल दे है, ससुर के नाती बनवत सहूर है ये नहीं, का बनवत है? चीनी के बजाय नमक डाल दी नहीं? और का? चीनी डाल जात का है माँ? और का, चीनी नहीं डाल जात? तो हम तो सोचे नमकवा ही डाल दी, बरुक तई तू ही एक चम्मच ज्यादा ही डाल दी। ये चीनी सब बेकार है, कौनो काम के चाह नहीं है। दे दे, एका पी डाल, ले, ले, कहा हम ना पिए। इतना नमक डाले वही हम पीबे ना कर, चीनी डाल चाहे की। तो यही माँ तो बाबू बतावत रहे, हमका चाह बनवा ना उते तबो फालतू में भेज दिया। क्या हम नहीं जानते रहे तो सहूर नहीं चाह बनवे के। अरे तो बतावत रहे कि चाह बनवा ना उते तबो। हाँ, चाह नहीं। का जनी कब सीखी है, इतना दिन हो, बड़ा हो गया ना, चाह ही बनवत सहूर नहीं बा। अरे का सीखब, का चाह रोज हम बनवत रहे, का तुहिन रोज कहा? रोज बनवत मनई। तुहिन तो कहा कि बनाई ला, हम बनाई ली ना, का करी? ये चाह नहीं बनाई जा। हाँ, इससे चला, अच्छा बाद में चाह पी ले, जा, फिर हम आवत है कतौ से, ठीक? हाँ, हाँ, जा। हाँ।